जय हिंद दोस्तों, मैं हूं अखिलेश कुमार। आप लोग देख रहे हैं अखिलेश कुमार पोएट्री पे अवधी कविताएं। दोस्तों, आज हमने एक बैंक धोखाधड़ी पे कविता बनाया है, जिसको आप लोग सुनिए। सड़क किनारे बैठे बाँकू मलत तमाकू खात रहे। हँस के बताए देहेन मोहन सबका कि इनके उमर है इस समय 54। शरमाते बाँकू बोले, शरमाते बाँकू बोले कि 50,000 लड़िका हमार कमाए लियत है और 20,000 खर्च होइ जात है और 30,000 हमरे खाता पू लगाए दियत है। लल्लू चच्चा बोले, लल्लू चच्चा बोले, बैंक मा पैसा से तोहार बैंक होए गरुआत, तोहरे कौनो खर्च ना है, खर्च करते तो देखात। बहकू बोले, तुहका सबका का पता, अबसी आपन घर कुरिया ठीक करावा है। खियत धरा रहा गिरही सब, खियत धरा रहा गिरही सब, उका अबसी हम छोड़ावा है। दुलहिन है बीमार हमार, तो दवाई उनके रोज वही में पैसवा से तो कराइत है। और हमहू तो कुछ करित नाहीं है, वही पैसवा मा से तो खाइत है। यह मेर है महंगाई, यह मेर है महंगाई, पैसा सब होइ जात है खर्च। अब तुहसे सबसे का बताई, कैसे चलत है हमार गर्ज। महंगाई इतना ज्यादा है कि पैसा सब होइ जात है खर्च। अब तुहसे सबसे हम का बताई, कैसे चलत है हमार गर्ज। यही सब बतियात रहे, तबले उधर बहकू के फोन बाज गवा। और जल्दी जल्दी निकार के मोबाइल देखिन, ई फोन केके आइ गवा। और जल्दी से उठाए के फोन लगाइन काने मा, जल्दी हल्लो हल्लो बोले लागे। और आवाज सही आवे खातिर वह जोर जोर चले लागे। और इतना तेज चलत रहे कि जुरते अपने घरे पहुँच गए। इतना तेज चलत रहे कि जुरते अपने घरे पहुँच गए। उधर से मैडम बोली, फोन पे उधर से मैडम बोली, "एटीएम तोहार काल बंद होइ जाई।" ई बहकू का ऊ डरवाइस। और ज्यादा पढ़े लिखे ना रहे बहकू, ज्यादा पढ़े लिखे ना रहे बहकू, तुरंते वह घबराए गए। बहकू बोले, "अब का करी मैम जी?" बहकू बोले, "अब का करी मैम जी?" उधर से मैम जी कहिन, "अब तनिको तू ना घबराओ।" मैडम बोली, मैडम बोली, "तोहार एटीएम हम कइ देबे सही।" मैडम बोली, "हम तोहार एटीएम कइ देबे सही, तू एटीएम के ऊपर लिखा वाला नंबर हमका बताओ।" बहकू जल्दी जल्दी आलमारी में से आपन एटीएम लेहन उठाए और एटीएम के आगे पीछे वाला नंबर मैडम का बहकू तुरंते दिहिन बताए। मैडम बोली, "ठैंचू, वहर देखो मोबाइल मा एक ओटीपी आवा है, जल्दी बताओ ओटीपी, जल्दी बताओ ओटीपी, आज हम तोहार बिगड़ा काम बनावा है।" खुश होइ गए बहकू, खुश होइ गए बहकू, ओटीपी ओका तुरंते बताए दिहिन। उधर से मैडम बोलिन, "ठैंचू, ठैंचू," और कटा फोन। बहकू तुरंते मुस्कियाए दिहिन और राहत के सांस लिहिन बहकू और घरे गए, खटिया पर आराम से लेट गए और सोचिन मन मा काम बनि गवा, मन मा सोचिन काम बनि गवा और खटिया पे मुस्कियाए दिहिन। जैसे पहुड़े खटिया पे बहकू तकिया मूड़े तरे खसकाइन, जबले पहुड़े बहकू खटिया पे और तकिया अपने मूड़े तरे खसकाइन, उधर से टन्न टन्न दुई मैसेज आवा, उधर से टन्न टन्न दुई मैसेज आवा। खोल के देखिन मोबाइल आपन तो अंग्रेजी मा दुई मैसेज मा वे कुछ समझ नहीं पाइन और बाहर जाए के लल्लू के लड़का का देखाइन। देख के मैसेज लल्लू के लड़का बोला, "25-25 हजार दो बेर तोहार पैसा कटा है।" मैसेज देख के लल्लू के लड़का बोला, "25-25 हजार दुई बेर तोहरे अकाउंट से पैसा कटा है चच्चा, तोहरे अकाउंट से पूरे 50,000 कटा है।" इतना सुनते बहकू तुरंते गए काँप। इतना सुनते बहकू एकदम गए काँप। गवा उनके मूड़, चकराए गवा उनके मूड़ और लोट गवा सीने पे जैसे साँप। अब देहे रहा है पसीना बहकू के, अब देहे रहा है पसीना बहकू के, अंगौछा से ओका पोंछे रहे। कैसे धोखा खाए गएन हम, मन मा वही सोचे रहे। कैसे हम धोखा खाए गएन, वो मन मा यही सोचे रहे। ई बात जो बहकू के मेहरारू सुन पाइन, ई बात जब बहकू के मेहरारू सुन पाइन और जोर जोर से रोवे लागिन, पता नहीं केका केका वे कोसे लागिन। और फैल गए बात पूरे गाँव मा, फैल गए बात पूरे गाँव मा, पूरे गाँव के मनई भीड़ लगा दिहिन। पट्ट से जौन है लल्लू के लड़का 100 नंबर पे फोन लगाए दिहिन। तुरंते लल्लू के लड़का बहकू के लगे फोन मिलाइस और तुरंते भाग के पहुँचो बैंक। ई लल्लू के लड़का जौन है बहकू से बताइस। भागे बहकू, भागे बहकू तुरंते बैंक पहुँच गए और बैंक मैनेजर से आपन पूरी बात बताइन। बैंक मैनेजर बोला, जाओ थाने मा एक रिपोर्ट लिखाए दियो। बैंक मैनेजर बोला, जाओ थाने मा एक रिपोर्ट लगाए दियो। और बैंक वाला अपने खातेदारन से कुछु नाय पूछत है। बैंक कब्बो अपने खातेदारन से कब्बो कुछ नाय पूछत है। आपन पिन कोड, बैंक अकाउंट, आधार कार्ड और ओटीपी कब्बो केहू के ना बताओ, कब्बो केहू के ना बताओ, कब्बो केहू के ना बताओ। तो दोस्तों, ये थी जागरूकता पे एक छोटी सी कविता। जो बहुत से लोग हैं, अपने मोबाइल से धोखा खा जाते हैं, उनका पैसा कट जाता है। उधर से फ़ोन आता है, मैडम से प्यारी प्यारी बातें करके आपसे ओटीपी पूछ लेती हैं और आपका बैंक अकाउंट खाली हो जाता है। उसी पे एक जागरूकता के लिए छोटी सी कविता थी। ये कविता आपको अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और शेयर करें, ताकि ये वीडियो दूसरे तक पहुंच सके और दूसरे लोग भी जागरूक हो सकें। जय हिंद दोस्तों।